का ना, दुर्गा पूजा देखा, दुर्गा पूजा शुरू होइगा है। अब जैसे परमिशन ले ली, सब गाँव के लड़के जात हो, तो हमहीं एक हन के जो नहीं जाए थे। आज जाबे जरूर, पैसा वैसा ले ली, आज लेके। पता नहीं कहाँ बैठे हैं, जाए के देखी, परमिशन लिए के देखी कहाँ है। पप्पा है कि नहीं? पप्पा, अब पप्पा, पप्पा रे, रुपया दे दियो। का करी हो रुपया सब तू? जाए थे दुर्गा पूजा देखे। हमार रुपया कौन काम? अरे बप्पा, तू का जानी कौने पुराने जमाना में जियत हो। ससुर नहीं कहे, पुराने जमाना में जीते हैं। और का, गांव के सब लड़के बहुत पैसा लेके जात हो। हम नहीं जान पाए थे, तू वो पैसा का करी? बप्पा, जैसे दे जाओ पैसवा, तो माता जी के हुआँ आरती होए लागी, तो 2-4 रुपया आरती में डाल दिया, और 2-4 रुपया वहाँ दान पात्रों में तो डलबा, और 2-4 रुपया जो बची तो वहाँ मूंगफली सूंगफली खाए पी लेबा। अच्छा, अच्छा, तो एक काम करो, हमरे गुसटिया के जेबिया में जाके निकाल लो और रुपया, हाँ? और एक बात है। का है अब? बात ई है कि पंडाल में दुंदही न मचायो और लड़कन के देख के बौरायो न। ठीक है, और कुछ बाकी रह गवा हुआ तो वह बताई दियो। चिढ़ेव तुरंत है। मामा दास जो आरती करवाए तुरंते घरे नहीं आयो, तो देख लियो आज। बप्पा, आरती के बाद में पर्दा वर्दा चली और हम देख लियब तब अइबे। ठीक है, पर्दा देख लियो तब आयो, लेकिन ये जाने रहे हो, पंडाल के अंदर कौनो लड़के के हन ठुनकियायो ना, तेरे हमें गिल्ला ना मिले बस, तुम जाने रहे हो। अच्छा, अच्छा बप्पा, तो अब जाई? जात तो हो, लेकिन हाथ जोड़ित है, सवेरे सवेरे हमरे पास कोई के ओरहन ना आवे कि तोहार लड़का हुआँ अनुवाद के तरह हुआँ मारिस, हुआँ झगड़ा की, हुआँ पर्दा फाड़ दिस, हुआँ गुब्बारा उड़ाए दिस। पंडाल के अंदर शाम कुल बैठो। जाओ, जाओ, लेकिन एक बात और है। लियो, अब का बाकी रही? रात बिरात के अकेले ना आयो, दो चार लड़के घर के गांव के आवे लगे तब आयो, अकेले ना भाग लियो। ऐसे तो तू सियार और भेड़िया बहुत ध्यान है, तके अकेले चल दियो। हाँ, तुम जाने रहे हो। भैया, आप सबको ये हमारा वीडियो कॉमेडी बनाई है, वह कॉमेडी का वीडियो देख के और कमेंट जरूर कर दीजिए। और अच्छा बनत है कि खराब बनत है, ओका आप जरूर बतावा दे। और अगर आप हमार वीडियो पहली बार देखा जात हुई तो सब्सक्राइब कर दीजिए प्लीज, हमहू के सपोर्ट की जाए, आगे बढ़ी।